अब भी नहीं जुड़ेगा क्या यार? अब इतनी जल्दी केउ थोड़ो ना आए, अभी आए तुरंत ही काटे रहे। आलू उलू धर दे, तूने चूल्हा चूल्हा भाई माथे बनी गई थी। आलू के रखा है माँ? कैसे जुड़ेंगे यार, मुझे समझ नहीं आ रहा है। कोबरा से। कैसे गाना? मम्मी। कैसे गाना गाए तू? कैसे कोबरा वाला गाना गाए से? अब आ रात हो जाए। बन कोबरा से, कोबरा का कैसे? अखिया से देखा थे, अखिया से। अखिया भइले लाले लाल। अखिया भइले लाले लाल। चलिए फटाफट जुड़ जाइए भैया। यार आरती जुड़बे नहीं करी, उनके नाते हम कम अपन लाइव काट दे, चला जुड़ी ही, कहाँ से जुड़ी ही? जब खोलेंगे तभी तो जुड़ेंगी। ओ चना झोर गरम। का हो? का हो? तोहरे नाते लाइव काट दिए और तोहरे लगे अथा भेजे है, तब तू नाहीं जुड़त हऊ। अब हमें पता बा नहीं तू जुड़त, तब पता ही कैसे जुड़ जात। चलो फटाक से जुड़ो, मैं दोबारा लाइव आई हूँ। कल्याण ठाकुर। तुम्हारे व्हाट्सएप पे मैं भेजी हूँ, फटाफट जुड़ो। अबे खाना बनावे, बनाई घर रख लिए, तू ही से बनवाबो कर भैया। क्या लिखी है? लिंक पहले खोले, जो लिंक को भेजा बा। आरती जी, मैं आपके पास लिंक भेजी हूँ व्हाट्सएप पे, देखिए और पहले खोलिए और जुड़िए, उसके बाद हमें बताओ। ज्यादा हम ज्ञानी नहीं हैं। का कहो का, आजमगढ़ कहो का, ई क्या भैया लिखे हैं? वीडियो कॉल जोड़ो। एक ऐसी क्या लिखे, वीडियो कॉल जोड़े। भैया का बताई, हम अनपढ़ गवार बैठी है, हमरे जोड़हिन नाहीं आवता। आजमगढ़ आज बहुत, भैया हमरे जोड़े नाहीं आवता। आरती यार जोड़ो, तुम्हारे लिए मैं दोबारा लाइव आई हूँ, और नहीं तो भाई हम धीरे से खसक लेबै। हाँ। अब का? ज्यादा बनत या का? हमरा जोड़ही नाहीं आवत, का करी हम? कैसे पैसा कोट किए तब जाए जुड़े हैं। काउ खाऊ हो? भाई सबेरे पटर तोड़े रहे, आलू पटर बना रहा है। तोहरे पटर फरत का? हमरे के यहाँ कुछ नहीं बा। अब हमें बतावो, उनसे तो जिन पूछे, अब हमसे बताओ, का तू बनी बहरू, तो हम देखवाई दे बढ़िया के। कल्लू क मम्मी हइन भैया, देख ले जा अच्छे से, तनी से। ओसे देखत होगा बहुत से लुक में, लेकिन आज कौने लुक में हइन, ओका देखत जा अच्छे। कल्लू के मम्मी खाए बका दे, देखा नया बनी ठनी पड़ी है। हे सही मोटान जाता है यार, हम भगवान जाने। तू मान जात बतलाते, हम बहुत मोटान जाते ही। बड़ी जल्दी मोटाई मोटा जाते ही। हम सोचत है ना, हम मोटाई ना, हम दुबराए जाए। हम जात रहे लाइव बंद कराई, जब तू आई हमके अब थोड़ से बतियाई तब जाई खाना उना बनावे। अर्चना लोकगीत, राधे राधे बहिनी, का हाल चाल बा? बतियाइल बहिनी, तनी से कल्लू मत मिलने। ए भाभी, हम तो छोटकी मुर्रवा भैंस हो जाता है। का गलत बात है? अबे तो सब चचिए कहत रहन कि उ अम्मा दादी ने कहा आ गई। नहीं। जहरे बजड़ा के पाती देखाई ला। ओहरे जाऊ। ऐसे कह, हाँ। का करे? लेकिन हमहू मोटात है भाई, हम बताइए। अर्चना बहिनी एकदम बढ़िया। भैया अपन सब बताओ का हालचाल बा? सही तो कह ए भाई के लिए मौसी प्रणाम। खुश रहा, हमें कहा चाहे भौजी कहा, खुश रहा। हाँ, और का, सब खुश रहा जा, बस यही काफी बा। खड़ा कइ दे तब बतियाई तोसे। तो भाई 11,000 लोग हम देखत रहे हमके, अब हट जाई रच के नहु से मिलवाई दे कल्लू के मम्मी से। चल चुन्नी खड़ा यार। ए चुन्नी नहीं खड़ा हो, ए। हाँ। कौड़ो तापत हऊ का? आवा, तो तब्बू। ठीक, तो ऐसे ही लुक्की लगावे ला तापत हऊ कौड़ा। हमार आदत ना है लुक्की लगावे वाला। आदत रहे तो बतउबू का? ए, हम बियाह कइले, कहाँ से भी हो? एक जनी जुड़ी हईन भैया, वहाँ से, पाकिस्तान से। अरे बापा। लेकिन हम जौनपुरे के रहिते जिंदगी। ए भैया, हम सब जौनपुर से है हो। नहीं भैया, पाकिस्तान वाली है ना, हम जौनपुर से। हमें भी सपोर्ट करना जरूर अर्चना बहिन, तू हमार सपोर्ट कर, हम तोहार दुनिया सपोर्ट ही सपोर्टा होई। हाँ, और का? हमरे खांसी आवत है। योर कंट्री आंटी जी, कहाँ से हो? या तो इंग्लिश में बोल ले या तो हिंदी में बोल ले। सब एकदम चलत है न, एकदम दाल भात सान के। कब्बई के दू जने, चार जने पकाए रहन, इतना गलत गलत कमेंट करत रहन हमके, भैया हाथ जोड़त है, चला जा, जा हमरे लाइव से। ऐसा से मनई हाथ न जोड़े, खोंगहा गोजी ले रहा है, वही से बतावे। सोचिस के समझाए, समझ जाए, अच्छी बात बा। क्या बोला था? कमेंटवा कहाँ गया? हमें कहाँ छुआ? संदेश समीक्षा के लिए रोका गया है। नहीं, शांत रहा। आवाजिए का? भगवान जाने सब्जी है, अरे खा ली। बाप। प्रणाम भाभी जी। ए, भैंस का दम, हमका दे। एकरे आगे और क्वेश्चन करो, यहाँ तक ठीक बा। नहीं हो। ठीक बा। यू फर्स्ट टाइम आपकी लाइव स्ट्रीम में आंटी जी। अच्छा। आंटी जी। आंटी जी, बोलिए, कहाँ से हो? हाँ बेटवा, ठीक हम भैया, हम भौजी है, हमें दादी ना बनावल जा। आंटी जी, आपको अंग्रेजी नहीं आती? अंग्रेजी तो भैया तोहरे नहीं आवत, दोनों मिक्स कर देता है खिचड़ी बनाई के। अरे भाई, अंग्रेजी हमरे ना आवत, लेकिन आरती के फास्ट आवत, ऐसन काहे बोल दिया तू सबे? उहो बताए दिन भाई, छोटकी हाथी है, तबो ना समझ में आवत तोहरे सबके। नाइटी पहिन के अपने दीदी के बुलाई लेता त बढ़िया लागत, वो रहते त और मजा आवत। अरे सब भैया, सुपर, सुपर, सुपर। मार दे, वहाँ टूटिन जाबू। समझत जात है? जात ही। अरे लहसुन बड़ा छिनार में कूद जात बे। नहीं ते। ओठ लाली बड़ा बढ़िया बढ़िया बा का? नले। तोहार जो हमरे लगा बा का? आज हमार देवर फोन करन, "काहे बिता लिपस्टिक, ये बहुत बढ़िया लागत।" हमके बस भैया बस करा। एक बिहारी कितनो भारी। फालतू जे बकवास करे तो फिर ओके हम बहुत बढ़िया से बताई थे, चाहे जे होए। पहली बात लाइव में जे आवत है अच्छे से बात करे के लिए जुड़त है भैया कि चला कभी काल बात कर ले, रोज तो हमें लोग के पास टाइम नहीं बा। अरे और वो आवत जात हैं जब हम जे ऐसन मैसेजवा करेन है कि मैक्सी पहन के दोनों आओ, हमें लागत अपने माई बहिनी कहत है, "मम्मी, दीदी, मैक्सी पहन के हमरे सामने आवा, देखी कैसन लागत तू।" अरे तो बिना असर पड़े दूसरे के थोड़ो बोल सकत हन, पहले पड़ा होए तब सोचे होई ना से ट्राई कइले। घरे में बोले हैं अपने माई बहिनी से तो का करें, बाहरो मुँह छूटा, बाहरे बोले ही मुँह कूच उठे कीड़ा के नहीं बहरुन का। ए नदी की अड़ू कब लिखत हैं। भैया नाम न जानत होवत, न जानत अबे ठीक बा, जैसे देखत है वैसे देखा, और न देखै के होए त हट जा, जब वो ठीक बा, लेकिन फालतू कमेंट न करत जा। मेरा नाम चुन चुन चुन, चुन चुन चुन, बाबा चुन चुन चुन। अभी बतावा, अब दू दू नाम से जे फेमस बा, वो प्रचार ओकर चलत, अब तू सबे कहबा के बोलत हऊ, कहाँ से बोलत हऊ, तो भाई न पहचानत है तब जाए, जितना दिन नहीं पहचानत तब पहचान का करबा? जाए दे भाई, जिन पहचाना। दुनिया में पागलों की कमी नहीं है। हाँ भैया, सही कहा था। ए, हमें मैसेजवा ही नहीं देखात कि अच्छा, अरे, मोरी में मैसेजवा कुल रुक गवा बा। तो होती है, मगर कमेंटवा पढ़तू कान, हमरे किहाँ भाई बहुत मच्छर काटत आरती। चिड़िया तो होती है मगर पंख नहीं होता है, होता मैं होता, ससुराल होता है मगर फिर उनकी पराया बोला जाता है। क्यों बोला? अरे बहिनी का करबू, चुन चुन चुन, हाँ, चुन चुन चुन। सही बात। साड़ी वाली तोहार नाम का बा, टी शर्ट वाली तोहार नाम का बा? ए भैया, हम सब बिना नाम वाली ही। अगर तुम्हें पता ना तक चैनल ना लाई। बदनाम है कोई। का हाल, खाना खा लिए? जी आंटी जी। दुई थरिये निपटाए के आए हैं, अब चलते, अब खाना फिर बनत। जी आंटी जी। आंटी जी बोलिए। जी आंटी जी। टुन टुन टुन। ए टुनटुन। मेरा कमेंट देख लो सिस्टर आप लोग। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद। कमेंट तो देखते ही है, अच्छा कमेंट करबा त पढ़ाए। अब भाई जब उल्टा सीधा कमेंट देख ली सिस्टर आप लोग। देखत ही भैया। अब भाई एक है आए रहे अंबानी खानदान, कहाँ गए न, वो कहत रहे गरीब हो। पता नहीं कहाँ गए। हमके भैया हम गरीब ही है। एक जने का तार करा। लागत उनकर भैंसिया उनकर हगे रह गए, गोबर उठावे क्या? लागत त बा। बहुत सुंदर है। वाह, वाह, रीना जौनपुरिया आई है। का होता भैंसिया बिया, इनकर भैंस बिया वाली रही भाई। ए बिया का हो, आवत ही। चला डिब्बा उब्बा लेके चली, तसला डिब्बा भर भर लेके आई। का दिहू पड़वा पड़िया? ए भौजी। बताए, हम तो सोचत ही तू जौन दिन बियाह कर ले तो वो दिन बताई तब तो मैं। के हम? हाँ। लौंडा देखे हो? हम तो बहुत देखे, तू सेटे नहीं होता हूँ, अब सबके जैसे करबे ही करबू तू। नहीं यार। हम तो चाहित अपने दुल्हा करवाई दे तो। बाऊ लाइव पे ना सुनाई दे भाई तो हैं। तू लाइव पर सुनाओ तो भैया सामने होते तब सुनाई दिए होते। कल हम कहे, "नंसी के पापा, तू हमें कितना प्यार करता?" शॉर्ट बने, हमके, "तू हमें कितना प्यार करता?" कहे, "बहुत करी।" हमके कितना करत है? अच्छा, एक बात बता, जवन हम कहे, तू मारे थप्पड़ हमें। संजू जी, मेरे में कमेंटवा ना दिख नहीं रहा है। मैं स्क्रॉल कर रही हूँ, तब जाके दिख रहा है, सच्ची। पत्नी उठना है तो सभी करता है। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद, सही बात बोला। दो लोग सब गरीब हैं, हम लोग क्या अमीर है? ए बहिनी, हम नाहीं कहत ही, ठीक है, कि हम सब अमीर है, वो गरीब है। एक जने आए रहन, लाइव बैठा रहन। एक जने लाइव में आए रहन, बहिनी, कहा रहन कि तुम गरीब हो क्या? हम बोले, भैया, हाँ, हम गरीब हैं। चाहे गरीब बना दो, चाहे अमीर बना दो, हम गरीब हैं। मतलब उनसे बोले कि हम गरीब हैं और हम तुम लोग को नहीं बोले। तो भाई आरती आइन, दोहराई दीन ओका, ओका छौका लगाई दीन। पति पत्नी कहाँ से? तीनों का प्यार तो सभी करता है, निभाता कौन तो दिल में। कटोरा लेकर रोड पर निकल गया। बाप रे। अच्छा, आपका चैनल पर निशित कुमार के लिए तुम्हारी बहुत नीतीश बड़ी कुमार, नमस्ते भाई। आपके बगल वाली दादी कहाँ से बोल रही है? सही कहा तो अर्चना बहनी, वो कटोरा लेके चला, गोबर उठान, गोबर जने उठान, बोलत है कि आपकी बगल वाली दादी कहाँ से बोल रही है? अपने दादा के भुलाई गया तो दादी कैसे याद रही नी बहरू? हाँ, जब दादा के याद करबा तबे दादी मिली, तब हेरत रहा। नहीं भाई, हम तो बहुत बड़ी सेलिब्रिटी नाहीं है भाई। हम सब भाई जाए दे, का बोली। आप लोग मेरा नाम ले लिए। अरे भैया नहीं, संजू भैया, ऐसी बात नहीं है। संघर्ष किया है। दिल की आवाज, ए भैया, का मारे शायरी पे शायरी करने की मर्दा से हर एक अपने पापा को भाई तो सब मुकर गए। अपने पापा को भुलाकर पहचान कर ले बेटा। अच्छा, एक जने अच्छा जवाबो देत हईन। सुनबू, उ खुदे कंफ्यूज है कि कौने पापा के बोलाई। हाँ, ओरिजिनल डुप्लीकेट। बना रखे हुए ना, वैसे सबके समझते हैं। देखा हाँ, मम्मी। वही देखा। हाँ, ओकर माई तुम्हारे दिल पे लगता है। अगर आप बच्चों को कुछ बोले तो माँ बोलना पड़ता है। वो अपने बाप के नाहीं पहचान पावत है ना, ओकरे 70 बाप हैं। सही बात मम्मी, एकदम से बात बोल, परफेक्ट। चुप रहा। यही है, यही माँ बाप का संस्कार। अगर बच्चों को कोई उंगली उठाता है तो माँ को बर्दाश्त नहीं मिला होता तो ऐसे लाइव पे बैठ के बातें नहीं करता वो। अब आप लोग सोच रहे होंगे कि बस ये लोग फालतू और लाइव पे बैठी हैं, तो लाइव पे बैठे हैं हम लोग अपने फैमिली के साथ बैठे हैं। इसीलिए बोल रहे हैं, अगर लाइव पे बात कर रहे हो तो ठीक से बात करो, अगर उसके बहन के 70 भतार होंगे, उसके दादी दादा का 70 भतार होंगे, वैसे सबको समझ रहा है ये। चुप रहा यार, अब लाइव हमें बंद करे के पड़े, फालतू बोलता हूँ। लाइव पे बैठ के नहीं, मम्मी सही बोली भाई, अगर किसी के बच्चे को अगर कोई कहेगा तो बोलेंगी ना, काहे नहीं बोलेंगी? और लाइव हम सब आई थे, सब सोचत हन बस अकेले बैठ बड़बड़ात ही, ई ना सोचत हन परिवार के बीच बैठी है, कैसन कमेंट करे के है। और कमेंट ना पढ़ जाइयो, कहीं हमार कमेंट वही नहीं पढ़त है। नमस्कार भाभी, तूने ऐसा बात करना तो उसको ब्लॉक कर दो। बिल्कुल सिस्टर, ऐसे लोगों को ब्लॉक ही करना पड़ेगा, क्योंकि जब ऐसे गंदे गंदे कमेंट करते हैं, बोलने की तमीज नहीं है, कैसा बोला जाता है, तो लाइव में आना ही नहीं चाहिए। छुछमाछर के लिए हम लोग की लाइव नहीं होती है। आओ तो ढंग से बात करो, नहीं तो मत आओ। ऐसा कमेंट इग्नोर कर दिया करो, बिल्कुल। पूजा यादव, नमस्ते सिस्टर, कैसी हैं आप? केस गाले हाथ धइलू, इतनी टाइम गाले नाहीं हाथ धरे के। कहाँ धरी? धड़कन पे, धड़कन पे। एक जने के देखा था, कहते हैं, अगर तुम्हें सांस लेने में प्रॉब्लम, तुम्हारे मुंह से दूर रहूंगा, तो हम कहे गाले पे हाथ धइ लेई। नहीं, गाले हाथ धरना, हमरे मसा काटत बहुत ही। कोई एक गलती करता है ना, सुधर जाओ, नहीं तो अगर हम हमारे कमेंट नहीं करते। बिल्कुल। नमस्कार भाभी, और बताइए। मैं ठीक हूँ भैया, अपना बताइए, आप लोग कैसे हैं? अब बहुत मच्छर काटत आटे। ए, सही में तू मोटाई गया हो का यार? तब भाई। हमका रोज हमरे घरे सब कहत हन, "बस करा मोटाई के, बस के।" हमके फिर शरीरिया फूलत है, मोटात है, कुछ पता ही नहीं चलता। लेकिन हमें नाहीं लागत हम ज्यादा मोट है, लेकिन सब बोलत हन, "मोट हो गई हो।" मच्छर वाली अगरबत्ती। अब भैया मोटिन तो है, लेकिन अब बैठ गए, उठने का मन नहीं कर रहा, उठेंगे तो जलाएंगे। परसों ही कलिया गोपू हमें कहत हन। और मम्मी का हाल? हाँ? मम्मी से पूछत है, का तबीयत उबीयत ठीक बा? मम्मी अब देखाऊ तू, अपने थोबड़ा देखावत यहू। ले। अलग ही मम्मी। तो हमरे समनवा आइ जाते ना, तो उनके हलक में से उनका जबनिया घींच लेती। अरे मम्मी, जाए दे, जवन बताइ देती अच्छी तरह से। जवन माई बाप से जे संस्कार नाहीं पाए बा, का करे, यही करे ना। दूसरे की बहिन बिटिया देखे, आपन देख के गाय के होए। जाए दे। जाए, लड़किया रहे। ए, लड़किया रहन जाए, गू खाई। ना दिख गया। नाती पोता रहे। जाए, छोड़ा, हटा, लड़किया रहन, गलती कइ दिहन। ए, लड़किया रहन, हाँ, दीदी जी, आप मेरा कमेंट नहीं देख रही हो, हम आपसे बात नहीं करेंगे, गुस्सा हो गई। नहीं भैया, गुस्सा उस्सा जिन होवा, थोड़ा सी ही केहू टिप्पणी बोल देहन, तब बात दिमाग जवन हउ ना, बट जात है, कहाँ कहाँ लगाई जाए। अइसन कोनो बात नहीं है, मच्छर मोटे औरत को ही काटते हैं मस्त। अच्छा बेटा। हाँ, तबे माँ से वाइट खून वाला ये कम हो जात है। हमरे दुआरे भाई मच्छर वच्छर नाहीं लगते हैं। हाँ भाई, तो जाए दे। दोनों भौजी के नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। बहुत धन्यवाद भैया। मच्छरवा काटा तो तोहे मच्छरवा छेद छाद के छोड़ी ही। ए, दवाई सुलगा ले, हमरे के यहाँ बहुत मच्छर लागत, बहुत मच्छर लागत यार। ए, हमरे मुँहवा से करिया त हमार हथवा सरवा। हमार मुँहवा कितना साफ, हथवा देख कल्लो माई भवा। नहीं, चिक्कन त देखात है वो। मुँहवा चिक्कन है, जने कहत रहे, अपने स्किन पे क्या लगाती हो जो इतनी चिकनी दिखती हो? ए, बतावा भैया, हम तो कुछ नहीं लगाई तो ना चिकनी दिखा। हम के भैया, जो हम तो जौन लगाई थे, लगावे को तो आवे खेते के माटी लगा ली तो। उहे में जौन जोतलका खेतवा पानी भरे बाद उहे मुँह दरेरत ही जाई। हाँ, तब माँ से स्किन ऐसन बनत देखत नहीं। जब हम डगल आप दोनों बहुत अच्छी लगती हो दीदी। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद, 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 इतना तारीफ करेगी। तबही लाइट कटा नाहीं भव का हो? होई गवा अब यार, अभी खाना बनावे के बा। हम, अरे, आधा घंटा होई आए रहे, त हम सोचे अब जाई, तब से तू आई गऊ, हमके अब थोड़ से तोहूँ बतियाई ले, तोहरे जोड़े के चक्कर में हमके पहले काट देई, अब तब जुड़बू। तब फिर से जुड़े हैं। सही बात है, लाइट जलावा। घरे में जला त हम बरामदा में बैठी है अपने। अब चलिए खाना उना बनाए उनाए ले। भैया कमेंट तो देखत आई, हम सबे है जौनपुर से दोनों जने। ठीक है, रईस खान। आज हमरे हियाँ लगे एकदम हाफ है यार, का बताई जाए दे तू का बहुत हाफ लंबा। का बनावत हऊ आरती आज? का बनी? हम बाहरे आई। दाल, चावल, भिंडी की भुजिया, रोटी। तबे तू मोटवाउते ही हऊ, नहीं खियाई, खियाई। तबे मोटवावा। ए मम्मी, आरती के बियाहवा कहिया करबू? सब पूछन, हम पूछत हई। आय? आरती बियाह करे नहीं देखत हऊ, कास का होता, ये लोग भाग जाए। ऐसे कैसे भाग गई? सब माई बाप देखत हऊ, छोड़ छोड़ दिन दहाड़े बैग लई निकल देत हन कि जा बहिनी, अब जात हई, हम दोबारा अउबे नहीं करब वापस। ए भाई, हमें रोक देहिन, कहत हन वीडियो बनावे के जरूरत नाहीं ब्या। कहत हन ओकर, सुना, कहत हन कि वीडियो बनवे बिना महतारी बाप संगे संगे टहरत हन, तब वो लड़की भाग जात हन, तू रहत वीडियो बनाई, हमें मना कइ दे रहिन। देखा, माई बाप के एक भरोसा और विश्वास होत है कि जैसे अब इतना दिन तोहार भाई नाई घरे हैं, लेकिन एक बेटवा जैसे घर संभाला चली आई हो, उनके उतना भरोसा बना बा, भाई, ये नाते टोकौनी देत आई ताकि आगे कुछ करे से पहले समझ जाऊ, अगर ख्याल आवे दिमाग में तो। आप दोनों रहते हो तो वीडियो अच्छी लगती है। आवा हो। आवा। छुट्टी, आवा। भग, आवा। आवा। तू तो से कहू हम, कौन भाई सही? मुर्रा। कौन भाई? हाँ? मुर्रा। मुर्रा। बजड़क पाती देखाई देखाई तो लपकाई बुलाई ले। करीब, हाँ। देख, हम मम्मी के मस्सा काटा त मारिन, तू कहत हमरे किहाँ मस्सा नाहीं लागत। आपकी शादी करे थे तब बताउब नहीं। हाँ, और का? का करी बियाह कई के? जाए देती। का करी, ए देखत त हऊ, एक ऐसे कंजर बाटेन कि उनकर बोलिए भाषा सुन के मनई डेराई जात है। इससे अच्छा अरे बोलइ दे, बोलइ दे। का करबू, अपने से ज्यादा तो दूसरे के खलबली मची बा। जेकर बेटवा बिटिया ओके तो बोझ ही नहीं रहते, लेकिन दूसरे के बोझ बनत है। आपन काम करा, आपन दिमाग करा, भाड़ में जाए दुनिया। देखू, दूसर महतारी होती, नहीं बियाह करे, नहीं बियाह करे, बियाह तुम्हें करे के बा, बियाह करे के बा। हमार मम्मी करे चाहे जिन करे, भाड़ में जा। हाँ, वो तो सही बात है, लेकिन फिर भी माई बाप के भाई जौन अच्छी सोच रहत है, उ लड़कन के देबे कनी सिखौबे। केहू भी ना चाहत हमार बेटवा बिटिया हमसे अलग हो जाए, लेकिन फिर भी एक मजबूरी रहत अलग करे। हम त बियाह करब 80 साल के बुढ़वा से। भात 62 साल के बुढ़वा संगे आइन, तीसरे दिन मर के भी। बस उहे चाहबे करे। ऐसे ही करबू का बहिनी, जाबू लुटबू पटबू लइके चली जाबू, ओकरे बाद कहबू जा तोहार कहानी समाप्त। है ऐसे क्या? अपने दादी के नकल उतार ले आऊ का? ठीक बा बेटी, जा। भौजी, वो अम्मा हमरे इमली उमली खाई, अम्मा तै मुँह खोला, इमली मुँह से नीचे गिर जा, दाँत है ही नहीं बा। देखे रहे, इमली खियावत के गिरवाए, तो फिर दोबारा कहत ला खा। उनका खूब लोग कर देखे रहे, वो दिन खूब हंसत रहे हम सबे। हम क्या देखा, गजब बेचारा मुँहे से गिरवाए दिन, और उनकर बीड़िया दे रहू लियाई के। हाँ, हाँ। का? तोर मम्मी बात नाई? ऐसे ऐसे देख ली तब कहा थी। कहा थे तो मम्मी देखा था। प्रॉपर्टी की जरूरत है। बिल्कुल अर्चना दीदी, बहिनी जे भी हो, सही कहू भाई, प्रॉपर्टी की जरूरत है। दे बाप, बहुत सही बात बोले हो सिस्टर। और आदमी कहाँ जरूरत बा अब? लेकिन ता दादी जौन बोले यार, का तू कनवा कम सुनत ही, लेकिन तू धीरे से बोलत हो तब वो सुनत ही। उनके लगे स्थायी से बैठबू ना, तब वो समझत ही। अच्छा, बढ़िया भाई, समझे के इमली चाही। दिखा का लार टपक जा रही है बापा, इनकर जीभ तो चार हाथ ही भे। अरे कतौ पोतनही वाली मिट्टी हो चटाई। गौरव। सॉरी भैया। तोहन माई हो, तोहन बताई दी अच्छी तरह। नानी कहाँ गई? नानी आई गई इनका। अरे पाल ले हैं दो तीन ठे पिलई, इन्हन दिमाग खराब कर दे हैं इन्हों। उन्हन बोला थिन तब के है, के यार, जौने समय पे लाइव आए, का बताई, आज के जमाने में एकदम बढ़िया, पैसा एकदम सही बोली भाई। साथ में, बिल्कुल भैया। पैसा है तो सब कुछ है, पैसा नहीं है तो गली में कोई नहीं था, गली से देखा तो खिड़की में कोई नहीं। अच्छा भैया, 80 साल पुराना का, ये क्या लिखा है भैया? पूरा लिखे होता भाई, तो हम एकदम आधा अधूरा छोड़ दिया। पूरा डाल दिया। गरमा तो बाबा जी। हाँ? हम कही पूजा के बुलावत ही नहीं। नहीं, केहू बुलावत नहीं। ये ना डालो। आवा। आवा। अबे एक जने और सवाल कर रहे हैं, कहा भाभी गर्मी लागत है, केहू बुलावत है? के भैया गर्मी लागत, मोबाइल लगाए है स्टैंड में और इसीलिए हवा लेत है। कल्लू पापा कहाँ हैं नो? ए के हम? उहे त पूछत है कल्लू पापा। कल्लू पापा के चुन्नी बहुत नीला है। हाँ। अबे भाई सोच, तू चे बाने हो तू, कल्लू पापा के वीडियो बनवे काम आवत। का? मम्मी से कह बेचन दू चट्टे भैंस बाने, तब वीडियो बनावे, तब अच्छा लगे। भैंस बानी रोज झगड़ा होई भी नहीं भाई। कैसे झगड़ा हुआ यार? बाने अपन, यहाँ अपने निकले के रास्ता ना चली, भैंस पड़ी है बांध ली। अपना फोन अपने हाथ में हो तो खाना बन। बिल्कुल भैया सही कहत या। अब हमरे के यहाँ अंधेरा होइ गयो बाबा, हम कम पढ़त हई, और ओकरे बाद अब हम लाइव से जाब, अब आइब एकाध दिना फिर, अब आरती तब जोड़ब ना, और जब तक ना आई तब तक ना जोड़ब। हाँ। तबही बहुत आदमी जुड़े न रे, 11-12 हजार आदमी हैं जब काटे है। लेकिन हमके एक दाईं जोड़ लेई देखी। बहुत जने कहत हैं जोड़े के, हम समझिन नाहीं पाइत कहाँ से जुड़त है। तोहरे काउ सहूर बा, पहले ई बताओ। केथक सहूर नाहीं ना, झूठे ही मार बियाह होई के। चार ठे लड़का होई गए। ऐसे ही गलती से। गलती से। गलती होए के बाद पछताई पड़त ना। नाहीं बहिनी, गलती से ना होई है, माई बाप प्रूफ है। चला ठीक बा, जा खाना बनवा भाई। ए भाई, ई का होई है? कहाँ से बैकग्राउंड लगाई दू? अरे, कहीं कहीं टिपाई गयो। तो नजर लग के का? अरे, तो कजनी का होई है? चला ठीक बा, मऊ चली खाना वाना बनाई ली, काहे कि भाई लड़के के तबीयत खराब बा, हमही बनावे के पड़ता दोनों टाइम। ठीक, ठीक। Good night.